हाँ, हेलो, तू परेशान ना हो, हम बताए दिहन तुम्हें, आज बात फाइनल हुई, या तो आर या तो पार। हाँ, हम घर ही नहन। ए बाबू, बंद कर का। ई बताओ, हमार ब्याह होए कि ना होए? तोहार दिमाग उमाग खराब है, जब तक बड़के के बियाह ना हो जाए, तब तक तोहार कहाँ होए? यार, हम बड़के के चक्कर में छोटके के काहे परेशान किए हो? तो समाज में आपन नाक कटाई ली, कुछ समझा करो। हाँ, तो उनका समझाओ ना। उनका समझाओ, उनका। हमार बतिया काहे नहीं समझता हो? उनसे कह नहीं कहें, जब वो नाही नाही कहत बाटे तो हम का करी? तो उनसे पूछो, कोनो दिक्कत हुए, चल के दवाई दरमस हुए। चलो, बस संझक पूछित बा हम। अब संझक नहीं, यही लागे रुको। यहाँ आओ, बाबू बुलावत है। यहाँ है, कुछ पूछत है बाबू। का हो, बियाहवा करबो? तोहरन चक्कर में ऊ लटका बाय। ओहो बाबू, तुहें कई दाई बता चुका हन, अभी मैं शादी नहीं करूंगा। हाँ, लेकिन मैं करूंगा। अब काहे ना करबो? 2 साल होइगा, लड़की देख आवा हो सबही, ओके घरवाले हमरे लगे फोन करत है, "भैया करे खोज बताओ, नहीं साफ जवाब दियो, दूसरी जगह देखें।" और तू काहे ना करबो? बाबू पूछ लियो साफ साफ, कोनो अगर दिक्कत हुए, दवाई दरमस हुए, पहाड़गंज घोसियाना चला जाए। तोरे चक्कर में हमहू लटका हन यार एकदम से। देखो बाबू, ई सब बातें तई हमरे लगे समय नाहीं बाय। हम जाइत हन मिश्रा के यहाँ से खाद लावे, गेहूं डाले तई। जय दाएं पूछे हो, तय दाएं साफ साफ जवाब दे दे हैं, बात टार दिए थे। एक दाएं बैठ के कंफर्म कर लियो, फाइनल कर लियो, आर या तो पार, हमें जवाब देक पड़त है हुआँ। इनके चक्कर में हमहू लटका रही। भैया, अगर मैं बियाह होइ जाए ना, तो कहीं तो मेहररुआ आए, तो सवेरे खाना बनावा तुहें मिले, बिस्तरा तुहें पानी मिल जाए, बिस्तरा तुहें खाना मिल जाए, ये कपड़ा लत्ता जौन पहिने हो ना, बढ़िया फर्स्ट क्लास एकदम रहे। भैया, बियाह कइ लियो, तोहरे चक्कर में हमहू लटका हन। का बस खाना नहीं मिलत बा हमें? अरे मिलत बा, लेकिन कहा के मतलब मेहरारू के हाथे के बनावा खाबो ना, तो मन स्वाद है एक। बगल बैठी रहे, बियना हाँका करे, पानी तुरंत लेके आई, सब सुख राहत है। जैसे तोरन चक्कर में हमहू लटका हन। भैया, हम पानी लेके पी लेबे। एक फायदा और है, बहुत जरूरी, जरूरी फायदा है भैया। जाने हो, जैसे शादी में ना दू जने रहबो तो रजाई उजाई गरमान रहे। ओ भैया, वैसो हमार रजाई गरमान रहत है। तोहरे चक्कर में हमहू लटका हन, यही लिए हम तोहे फायदा बताइत है, तो तू बहाना बतावत हो। अरे यार, कइ लीन जे, कौन उमर निकली चली जाती बाटे? अब 35 साल के तो होइ गए, और का होबो? अब भाई, खेले खाए के उमर में खेलो खाओ। हर एक चीज के तोड़ रहत तोरे लगे। बात काहे नहीं समझत हो कि हमार हरजाऊ है? बाप पूत तू ऐसा हो, कहियो कांड कइ देबे, जान लिहो, पछताबो फिर जिंदगी भर, हमें ना कहो। समझत हो हमार बतिया? कहा कि मतलब जब तक लड्डू दिखौबो ना, तब तक आदमी कहाँ से ललचाए? तो तुहिन बताओ, काव करी? जौन चौरे बाजार में लड़कियां दिखाए रहे हैं गड़बड़ दादा, वही ले चल के दिखाए नहीं देते हो का? अरे, वह ससुर माने तो। अब मनिहे काहे ना, अपने बाप के बात केहू काटत है? तू एक दाएं कहा तो थोड़ा टाइट होबो, तब वह करिहैं। तोहरे सामने कई दिन कहन, एक दिन हाँ ही भरिन, ना करबै, ना करबै। उठाओ सोटा, कह दियो, हाँ चलो, छोटके घर जाऊँ बाय। तोहरे चक्कर में छोटको के नुकसान होत बा। देखित कस के नहीं मनते। कांधे बराबर होए गए, मारा पीटब तो समाज काव कहे? तुहें समाज के इतनी फिकिर बा, समाज यहू तो कहत होए कि सबके घर मा गेद गदारे हैं, नाती पोता खेलत हैं अंगना मा, और तोहरे के बा? इतनी उमर में चार छह नाती पोता खेलक रहा तोहरे आगे पीछे, ओका सब तोहे नहीं दिखा पड़त बाय। अब केहू कहा मतलब बीड़ा बांधे है, हिम्मत जताए है, तो ओका पीछे खींचे के नहीं चाही, ओके मनोबल तूरे के नहीं चाही। अब उनके जाते सब एकदम सपना हमरो नष्ट है, और तू तो एकदम नष्ट है, का बताई। बेटवा ऊपर जब तोहार बल नहीं चलत बा, तो का चली यार? अरे यार, हमहू चाहित कि बियाहवा ऊ कइ लिए। अगर तोहरे दिमाग में कुछ हुआ तो तू बताओ। बतावे के यही बा कि तो मिल्कीपुर वाली कि तो चौरे बाजार वाली, दुई लड़की हैं और लेके चलो दिखाई दे, ये दोनों में से पसंद के बियाह शादी कर दियो। और उनसे पूछेउ ना अब की, कहेउ काल तैयार है, सवेरे लड़की देखे जाए का है। चलो बस संझा के सब इकट्ठा हुआ तो आज कहित बा। त हम फोन करके बता देता हन चौरे बाजार। ठीक तो बा। पहले वहाँ से पूछ तो ली। अरे तोहार बात कटिहैं यार। सब हाँ। सारे अपने मन का भइगा। हाँ, हेलो। अरे कहा कि आज संझा के बात है। कहाँ गइस रे? कतनी देर लगउबो? कहूँगा वो करियो सर। आवत बा। चलो। अब हुआँ डंडा उंडा कहाँ लेके जाता हो यार? ये जहाँ रहा जात जनाए रहत है यार, देसी एकदम शुद्ध। बबुआ त कहिन भैंस खरीदे चले के बाय। तू सारे बैल वैल हो, हुआँ चलबो तो डंडा मिल जाए, डंडा धर सारे। अच्छा खासा काम बना बना बिगाड़ दे हैं भैया। देखो भैया, चलत तो वहान, हुआँ चला पुट्ठा उट्ठा आगे पीछे हम देख के, और कम से कम 1 लीटर दूध गार के तब हम सौदा करबे। तुमका अपने मन का कुछ करे के नहीं, जितना हम कहबे उतना तू दू जने करे के बा। दुलहिन, ओ दुलहिन, अरे हम कहन कायदे समझाए दिहूँ, ज्यादा लबर लबर ना करिहैं। बहुत मुश्किल से माना है, सब आवत हैं देखे। ठीक है। नहीं ब्याह कैली हम गंगा नहाई। बिस्कुट और नमकीन मंगाए दे हन, पानी पिए को ले आयु। भैया जयराम। अरे जयराम लंबरदार जयराम। खुश रहा बेटा, खुश रहा। अरे, अरे, जीते रहा, जीते रहा। बैठे, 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 आप बैठे। भैया, ई कुर्सिया में थोड़े छेद बा। अरे, वो का बात है लंबरदार ना, केहू गैस बना रहत है, तो जैसे जब गैसे खुलत तो का ऐसे टेढ़ होए के परत है, यही लिए हम ओका बीचे में से छेद कर दें कि टेढ़ ना होए के पड़े। गेहूं वहूं बुआएगा? हाँ भैया, कुछ बुआए के बा, कुछ बाकी है। हमहू काल बोआए के फुर्सत पायन है। अच्छा, अच्छा, अच्छा। लाओ बच्ची, पानी में लाओ, आए गवा है रिश्तेदार। अरे चाचा, पानी वानी बाद में पियायो, पहले हमें सौदा दिखाओ। अरे चाचा, इनके कहै कै मतलब है कि कई जर जानवर रखे हो, पहले पानी पत्ता पी लें जा भैया ना। हाँ, अच्छा, अच्छा। अब भैया अपने पास तीन भैंस हैं, एक ठो गाभिन है और एक ठो लागत है, एक ठो अबहीं खलिया है। लेकिन यह जय जानवर है भैया, आपके दुआ से स्वस्थ हैं सब। आओ, या इधर बैठ जा भाभी, इधर, इस पर बैठ जा। बैठ जाओ, बैठ जाओ। इधर बैठे भाभी। ई पतोहिया आए बगल के, ई बिटियऊ हुए। नमस्ते भाभी। भैया, वो स्टूल पर रखो, सब पानी नहीं पिए भाई। हाँ। रख दियो। तो अब अपने हिसाब से देख लियो भाई, कुछ पूछे उछे को पूछ लियो। हाँ, सब फाइनल बा भाई, सब ठीक ठाक है एकदम। फाइनल है बाबू हमारी तरफ से एकदम, हाँ। ठीक, ठीक, ठीक है फिर। अब हम ही कहत रहे भैया, जमाना थोड़ा अपडेट है। भैया कुछ पूछे उछे को पूछ लिए, बतियाए लिए। अरे यार, एक जने कहा था फाइनल, एक जने कहा तो बतिया लिए, इन्हें मलकिन है का? अरे भैया, अब आजकल जमाना अपडेट है, जनबे करत हो, सब अपन अपन मालिक हैं भाई। एकरे मारे हम कहा जौन पूछे को बतियाए लियो। अच्छा ठीक है, ई बताओ एक टाइम में कितना राशन उठावत है? तोहार दीदी कितना राशन उठावत हैं? बहुत मजाक किया। हम तो एकदम रिश्ता पक्का है बाबू, एकदम हाँ कह दियो। ये गाँव है नहीं क्यों, देखो पंडित वंडित हुए बिचरवा लीन जाए भाई, एकदम सौदा पक्का हमारे तरफ से। चलो, चलो भैया फिर। कावा ही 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 लगाए बाटे हो? जब तक हम सही देख न लेबै अगाड़ पिछाड़ और 1 लीटर दूध गार न लेबै, तब तक फाइनल ना करबै। चूतिया बनाओ तबे न सब ही। अपनो घरे देखे हो अगाड़ पिछाड़, दूध गार के देखे हो? बहुत सही भौजी, बहुत मजाकिया आइन भौजी एकदम। लियो, लियो, बधाई हो, बधाई हो। सबका ठीक है। लियो, लियो, खाओ भाभी। भाभी, हम कहा कि हमारे तरफ से डन है, पक्का एकदम। ठीक, ठीक, ठीक। कहे के मतलब कि तोहरे चक्कर में हमरो बियाहवा न होई। भौजी के सही वका देखो, जिंदगी भैंसी नो लील गहना खरीदत रहो। ठीक है ना बाबू? बाबू, एक बात सुन लियो, हम बियाहवा करबै ना, यहाँ बियाह देखावे लावा है। घर से पता ही चलत बा, चलत बा भैंस खरीदे, बियाह देखइहैं। अरे ए भैया, हाँ, इनके मौत बउरान बे बस। फूल के भौजी है हमार, कौन दिक्कत बा इनका? मत मारी बा बस, हम सबके सामने कह देन, कौनो दिक्कत हो तो बतावें। वाह रे भैया, इनके चक्कर में हमार जो है लेट होत बाटे। जबान देहे रहन हम, 50 बहाना करके लेके आन है। जा गजोधर भैया, तो हमार नाक कटाए दिहो यार। इतना हंसी मजाक करे खुद ना आवा करो हमरे घरे। बताओ, हमार फूल जस बिटिया देखो कितनी रोंदी होई बाटे, इज्जत ले लियो हमार तू। एक बात जान जाओ भैया, लंबरदार जबान के एकदम पक्का है। ये पक्का हमारे घर के बहू बनिहैं त बनिहैं। बनिहैं। और जौने डेट पर कहे रहन, वही डेट पर शादी हुए। वही डेट पे हुए। दुनिया चाहे इधर के उधर हो जाए। इधर के उधर हो जाए। बाबू हमार कह दीन। लेकिन भैया, जब बेटौना तहार भाग गवा, उ राजी न हुए तो कैसे करबो? अरे यार, बड़कवा भाग गा, छोटकवा तो भाई। तू धन्य हो भैया, धन्य हो तू, मान गए तू है। आओ जल्दी से, मूड खराब कर दो, कहूँ जाओ लागो तो। एक नसीब फूट गया हमार। पकड़ा रखा, खीस काढ़ा करिए हरदम। अइलर बैलर पता नहीं कहाँ नसीब फूट गया। चलो इधर, जल्दी जल्दी आओ। मौजो भैया, कहा था बियाह ना करो, मेहरारू राखे से अच्छा चार ठो भैंस राख लियो, खुश रहते हो।